का रे बहनिया, ते कुल ढोई ढोई ले चली जाबी? भैया, तू कैसन बात करता? तू कहाँ अमीर आदमी, हम सब कहाँ गरीब हई। ए जानू, चड्ढिन तू एक नंबर के लागत हा। कंपनी वाले जवन गाड़ी बनाए दिया, एकर रोज साफ करा, रोज धोवा, रोज पोछा। कंपनी वाले के चाही ऐसन गाड़ी बनावे ने, जवन हमेशा लाइफ टाइम चमकत रहे, एकदम नई बनी रहे, ओका पोछे या धोवे के ना पड़े। अब एका अपने गाड़ी के हम जवन है रोज चाटित पोछित है। सलेंसरवा में से काउ खट्टा खट्टा निकरत है, ये तो बड़ा अच्छा लागत बा। बहुत बढ़िया लागत बा। ई काउ करता हा? सलेंसरवा में से खट्टा खट्टा निकरत बा ना, बड़ा अच्छा लागत बा। तू खा। अरे पगलई बाटा का? अरे चीखा, हटा, हम ना खाब। चीखा, चीखा। अरे हम ना खाब, पागल हा का? का भा? एक काम करा, हाँ। चला खाना खाइल घरे में। हम खाना वाना ना खाब, ठीक बा? इतना दिन बियाह होई, तोहरे जौन है नैहरे वाले कुछ बियाहे में देहन नाई। एक काम करा, चला तुम्हारे नैहरे। का करे नैहरे चलबू? चल हम बताओ तो सब ना, तू चल बताओ। चली? हाँ चला। चला। अरे यार, कैसन बदतमीज इंसान हा। आओ बैठे। हाँ चला, जल्दी चला। का करबू नैहरवा? तू चला, हम सब बतावत है, तोहे पता चल जाए। चलत ही। हाँ, चला। चला बताई थी सब, का करब ना कुल पता चल जाए। चला तो पहले पहुँचे। बस, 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 गिराई देबा का? ला पहुँच गया, जल्दी जल्दी में लेके आई हो। हाँ, उतरा जल्दी गाड़ी पर से, उतर के आवा। कहो बूढ़ा, हाँ? केस आपन चनवा क फुलवा लाल पीर हरियर होत बाटे? अरे होली नचकान बना, हमका लागत कौनो लइया के रंगना मार देहे हैं एमे। अरे रह गए एकदम पगलेटे क्या? भगवान एमे जादू मारे बाटेन, जौन एकर फुलवा लाल पीर हरियर होत बाटे, बढ़िया बढ़िया फरे। अच्छा, बढ़िया बढ़िया फरे, तब तो खूब खाए के मोटाबे। अरे हम खाए के ना मोटाबे, एका पूरा ले जाए के बाजारी में बेचब 500 रुपये किलो। का बाजारी में बेचबा? इतना निक के फरे, भगवान जवन है बढ़िया करे हैं, लइ जाए के ना अपने बहिनी के हियाँ पहुँचा दिए ना, खाई वो लाल पियर हरियर हो जाइए, मोटाई जाइए। ना ना, हम अपने बहिनी के ना देबे, एक हम तोहरे बहिनी के देबे, वो पैसे लेके। अच्छा, अपने बहिनी के हियाँ देबे त पैसे लेके, जब अपने बहिनी के हियाँ देबे तब? ओका कुछ ना दिन बाटी तो का, का आई कुल? का बहिनी, कब आऊ हा? अबे तुरंते अउते ही। डायरेक्टे खेत में पहुँच गयो। तो कहाँ जाई, खेत में जाई तो दुआरे केउ रहबे ना किया। अकेले आई बाटू? नाही, पूरा गाँव आई बा। अब पूरा गाँव लेके चली आओ? हाँ। ए, चला पानी वानी पी ले, चला। पूरा गाँव ना, हमार सेधू आई हैं। अच्छा, चला, चला, पानी वानी पी ले, चला। आवा। नेवता दे रहा का के था के? अरे, बिना बताए आई बाटे, चला पानी वानी दे। तोहार बहिनी ऐसे रोज बिना बताए पहुँची रहा थी। चला। लास्ट बार तोसे पूछत है, तू कहाँ से आई और के है, तार घर कहाँ है? लखत है जैसे लिलगवा मुँह ले ढीठ ना कुकुर कतौ के। राछत नहीं, तोसे पूछत है, लास्ट बार बता के यहाँ कहाँ से आया, हमरे कुर्सी पे काहे बैठा है? हे देखा, भगवान जाने, अगर एक कुकुरो होते ना, उन्हें ददरा पे हम दूसर दुआर देख लेते, लेकिन ए रखता हूँ ना। हे बिट्टी, हे, हे, अरे पगलो, का उल्टा सीधा बोलतो, तोर फूफा है। हाँ? जा मालिक को, जा, जा, जा। हाँ, जाता है। ए, प्रणाम बहनोई, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। जानता है, उ लड़किया हवे, तोहके कभो देखे ना आइबे ना, इही के मारी हाथा पाई करे से थोड़ा बोल दे होए ना, लेकिन ओकरे बाते के बुरा जिन माना, ठीक है? हमरे हथवा में ना खुजली होता है, यहू के बुरा जिन मानो, ठीक है? हमार मारे के मन कहत है। लइकवा पनिया। हाँ, ला पिया। पी ले बहनोई पनिया, पी ले, पी ले। हाँ, ते कुकुरे साथ बैठे रहन, बताए ना पाएन का बोले से। हाँ, हम तोहर फूफा है। अरे, ये उल्टा सीधा ना बोल। एक मिनट, तोहरे सबके अंदर संस्कार नाम के चीज कोनो बा कि नाही बा? बतावा, तू अपने बिटिया कौन संस्कार देहे बाटे? हमरे मनसेधू से ऐसे बात करती है। पहले सुन। ए, चुप रहो, अपने फुआ से जवान लड़बू। देखा, हमरे दुआरे जे आवत है, मोसे ऐसे बतियात ना चिन्हत है, बताए ना पाएन। ऐसे कैसे बात करबू? संस्कार सब भुलाए के बाटे, संस्कार का होत है? फुआ, तार घर ही ना हो समझे, ए, चुप रहो, चुप रहो। ए बहिनी, ए, बुरा ना मान, लड़किया है, माफ कर दे, माफ कर दे। बहिनी है ना, सही नहीं है। हे, ई बतावा, उ तो लड़किया हवाई, एन तो चिन्हत है, उ तो चिन्हतो ना रही, तब इतना बोले से, एन तो चिन्हत है, तब वो हमका मार देन है। कहाँ मार देन तोहका? आ, देखा। अरे, उ मजाक करेन, हम मजाक करेन, मजाक ना के, हाँ। हमरे हाथे में ना खुजली होत है, मारे के मन कहत है। हाँ। ए, ए बहिनिया, भांग वांग खाएन का? भांग नाहीं खाए हैं, भांग तू सब खाए याद क्या? हमरे मनसेधू कितना बेइज्जती करत आत कि हम कबहू सोचे नाहीं रहे, समझे? ए। तो का भावा, केस न गुस्सान बाटी नहीं? और सुना हमार बात, हाँ। हम इहाँ ना पानी पिए, खाना खाए नाहीं आई ही, हम इहाँ आई अपन हिस्सा बंटवावे। हमें हिस्सा बंटवारा करा। ए, का कहत है बहिनिया? हम हिस्सा बंटवावे आई ही। हमरे बियाहे में तू कुछ देहे लेहे ना रहा, तब हमहू छोट के रहे, बचपना रहा, समझदारी उतना ना रहा ना, कुछ देहे लेहे ना रहा, हम आई आज हिस्सा पूरा बंटवारा। खेते के बंटवारा, घरे के बंटवारा, बर्तन के बंटवारा, हर चीज के बंटवारा कइ दे। अरे बहिनिया, तै कैसे उल्टा भैंसिया, भैंसिया। हाँ, भैंसिया बंटवारा कइ अरे बहिनिया, तै कैसे उल्टा सीधा बात करत ही? तै जब छोट रही तब बाबू मर गए ना, हम कैसे कमाए धमाए तोहार बियाह करे, ओका तै नाहीं देखत बाटी, तै आई आज बंटवारा करवावा यार। बस भैया बस, हम कुछ एक शब्द ना सुना चाहित, हम इतना सुना चाहित थी कि हर चीज में बंटवारा होए के चाहिए। देवी हो गई, बस भैया, बस, बस, बस। अरे बहिनिया, अब तोहरे तो बा घरे दुआरे जमीन, हमसे कहाँ जाब बताओ, हाँ, कहाँ जाब? कहाँ जाबा, कहाँ? ओकर हम मालकिन नहीं। देखा। सुना, एक मिनट स्वामी, तू चुप रहा, हमार बात सुना। बियाहे में एक सामान देहे नाहीं रहा, ना रुपया पैसा देहे रहा। अगर तोहरे सामान ना होई दे का औकात, तो एक काम करा ना, 20 लाख रुपया दे, तो सामान रहाई दे के ना लेब। अरे बहिनी, इतना रुपया कहाँ से लेके आउब हम? अब ओकर हम मालकिन नाहीं यही। अरे, एका सोचा, तोहार माई बाप छोटइये मर गएन जवन है, तो ओका कैसे सेन पखेन तोहार बियाह शादी कर देन, जाओ अपने घरे रहा। अब तू चढ़ के आए हो भाई के हिस्सा लेवई। ए देखा है, दो हिस्सा लागे, ठीक बा? एक हिस्सा इनकर, एक हिस्सा तोहार। जौन तोहार हिस्सा रहे, वही में चाहे जौन करे तू। ए देखा है, हमहू एक घर के लड़की, हमरो हिस्सा लागे, बताओ। हाँ, तो अपने बाप वाले में लाओ हुई। बाप वाले में ना लेबे, जौन एक हिस्सा बाटे, वही में लेबे। अरे बहनोई, तू ना समझत हा, ऐसी समाज पे गलत प्रभाव पड़े, हर बिटिया अपने भाई से हिस्सा मांगे लगी। मतलब तू बदनामी डराता है? हाँ। बदनामी होता है? बदनामी डराते और हमरे खाए पिए कहाँ बाटे? दुइये बीघा जमीन। हाँ। एक काम करा, 20 लाख रुपये दे दे, बियाह में कुछ देहे नाहीं रहा, हम अपन गाड़ी घोड़ा ले लेब, हमें कौन हिस्सा ना चाहिए। तो ओकसे हम पगला गया, दुनिया ने भांग खाए बाटा का? भांग नाहीं खाए है, जाना भैया, हमार फैसला एकदम अटल है। बस हमें जमीन जायदाद चाही, हिस्सा पूरा आधा आधा चाही तो चाही। भांग ना के दारू पिए ही। अरे बहनी, ये तोहका जरूर केहू बहकाए बाटे। हमें केहू नाहीं बहकाए, का करे हमें बहकाए केहू? बचपन में हमार बियाह कइ देहे रहे, समझदारी नाम के चीज नाहीं रही। भाई, जैसे जैसे हम समझदार होत हई, वैसे वैसे हमें समझ में आवत है कि हमरे बियाह में फूटी कौड़ी तक ना मिली। जा, ये लड़ाई झगड़ा जिन करा, लेट जिन करा, ठीक बा? मेन टॉपिक पे आवा, पहले चला खेत बंटवावा। चला। ए, तू से न मानत जाबा? भाई न मानब, चौधरी के बुला लिया। ए बिट्टी है, जा चौधरी के बुला लेके तो। के है चौधरी? अरे गउँवा के जौन खेतवा तो बंटवावा थे, जा। माई तू जा, हम ना जाई पउबे। ठीक बा, माई चली जा। जा। तू जिन जाए का भेजा। जे जल्दी से दौड़ के चली जाबे, हम धीरे धीरे जाबे। अब कुकुरो के मारे ना रहे ना। ए, फूफा न उल्टा सीधा ना बोल। नाही, नाही। अब कवन फूफा, जब हिस्सा नहीं तब कवन फूफा हो? अच्छा, और का? मतलब हिस्सा पूरा केहू ले ले त रिश्ता ना आई बाटे, नहीं, रिश्ता कुल खत्म। खत्म। हाँ। ज्यादा ऐसा कैसे? लकलकाई ज्यादा जिन लड़ा। भैया, नहीं। इनका तो कुछ बतावत ना, संस्कार नहीं दे बाटे। इनके बहुत संस्कार, मने बिटिया के संस्कार देखत है ना, और अपन अपने भतारे के संस्कार ना देखत है। चुप रह, चुप रह। लुगा लूटे हियाँ आई है। हमरे बहनी की ये जिद बा, ओका हिस्सा चाहित, हम ओका हिस्सा देब, ओकर हिस्सा हम ना खाबे। और तू हाँ, सुन देते ला। काहे नहीं? हे, ढेर के बढ़ बढ़ के जिन बोला। हम छोटवारे में रहे ना, हमार भाई हर एक ख्वाहिश हमार पूरा करे बा। हाँ। तो आज काहे ना पूरा करे? हाँ, तो तुहू सुन ला, जैसे तू हियाँ चढ़ के हिस्सा मांगे आए हो ना, ऐसे एनहु के बहिन हिस्सा मांगे आए तोहरे घरे, तब हाँ, तो मांगे आए तो हम दई देबै। हाँ, और वैसे भी इनकरे बहिनी के बियाह में ना जितना हम सब दई देहे बाटी ना, उतना कभू दई ना पाऊ। उ सब ऐसे फेंकत तोका ज्यादा दिक्कत होत ना, तू जा अपने घर में हिस्सा ला। नहीं, हम तोहरे संग नहीं है, इतना उतारू नहीं है हिस्सा लेबे। हाँ, तो हमको सब चाही। हाँ, तो लेता काहे चलो भैया, ही लागे पहले खेत के बंटवारा करवाओ। आवे चौधरी के। चलो ठीक बा, होई जाए। पूरा जिंदगी कमाए ही में लगाए देता है, एकदम पानी के नाई पैसे बहत बा, लेकिन ये मिस्त्री सारे समझता ही ना है, टेढ़ बाकुल जोड़ देता है। वह देखा, वह टाई बीम ढाले हैं बुजरऊ के। ए मिस्त्रिया, कहाँ गए रे? ई काम सही ना होते, का काम सही करवाओ। हे चौधरी। का भा? हमरे घरे बोलाए हमार माई। का कराई? बॉर्डर पे तोका जंग लड़े के बाटे। फालतू ना बोला, जा अपन काम करा, ठीक है? इतना खाली ना है, देखत हूँ घर बनवावत है ये। हाँ, तो केथा विधि बोलाए जाए तोका घरे? समझौता करे विधि ना? हाँ। हाँ, तो चला चुपचाप। हाँ, चला आवत है ये। अरे चलबा, लेट होत बा। अरे चला, थोड़ा आवत है, मिस्त्री के समझाई दे। भगवान जाने पता न कौन चौधरी बनी। हाँ जा। ए मिस्त्री है, एका अपने लेबर पहले समझाई दे, एका टाई बीम सही करई। हाँ, ठीक बा, हम थोड़ा जाते ही गाँव में, हमें काम बाटे। हाँ, हाँ, जाते ही हम। अरे बहिनिया, अबे समय बाटे, घरे में बंटवारा जिन कराओ। देखा भैया, घरे में बंटवारा कराओ, चाहे जौन हो, समझा, हिस्सा चाहे, मतलब चाहे। तू चुप रहा, तोहार रिश्ता बनाए का करब, खाए दे हमका? अरे बहनोई, रिश्ता खाए के ना दे, लेकिन रिश्ता आपस में मजबूती बने रहे। हाँ, तो मजबूती बनाए का पाकिस्तान से युद्ध लड़बा? अरे कम से कम आए गए एक बार सम्मान तो मिले। चुप रहा, हमें सम्मान ना चाहिए। ए बिट्टी, ए चौधरी कहाँ गए? आवत है, आवे कुकुर के देख ले रछतवा के। हे भौजी, हे, अपने बिटिया के समझाए न, मनसेधू हैं, कैसे कैसी बात के जने पता नहीं बे। ए, कौन भौजी, कौन भैया? क्यों ना होता है समझो, चल निकला। ए, चुप रह जा। का पंचौरो फाने हाथ गया है? कुछ ना, कुछ ना। हे बिट्टी, जा घरन से फरुआ और फीते लेके आ तो। फरुआ फीते का करबा? अरे, वही खेतवा नापे के है। अरे राव, वैसे हम नाप देई, नेकपाल ससुर हम्मे का पइहीं। चला तू से खेते में चला। चला, ठीक, ठीक। चला। बिट्टी, खेते में लेके आ फरुआ फीते। अरे मोरी माई रे, इनका देखत हा अपने बहिनी के, ऐसे कूदत यही जैसे खेते नहीं आँखी देखे हैं। शांत रहा, शांत रहा। हाँ, तू देखे हो का? ए बहिनी, हे झगड़ा ना कर, तो ठीक बा भैया, ठीक बा, तोरे सम्मान करता ही। तोरे शान देत बाटी। ए चौधरी साहब, ये खेतवा बाटे के रहा, वहाँ से लगा के यहीं तक। वहाँ से लगा के यहीं तक बा? हाँ। रुका रहा। पगलइया का है, सीधे सीधे मेड़ बांध दा, एक जने यहीं ओर लइल, एक जने यहीं ओर लइल, बस बात खतम। कम ज्यादा तो नाहीं बाटे। एकदम बराबर राव, इंची टेप लग चाहे नाप लिया। ए, जानी बहनिया, तै मारू कोर ले ले, हम यही ओर ले लेत बाटी। नहीं, नहीं, मारू कोर ना लेब, हम यही ओरी रहब, तू ओहरी रहा। अरे पगली, तै अउबी, हम नहीं रहबे करबी, तोर परती रहे, हमरे दू ठे लड़के ए, परती न रहे, आज हम जेसीबी लाई के का, आज ही हम जोताउब। अरे बहनोई, जेसीबी का जोतवाए नहीं जाता है। अरे मतलब वो ट्रैक्टर बुलाए के। हाँ। ट्रैक्टर बुलाए के? हाँ, अब एमन हम बांस बोआउब, बांस। हे भौजी, हे सुन ला, ई हमार खेत है, हम चाहे जोती, चाहे बोई, चाहे परती रखी, चाहे गरीबन में दान कर दी, चाहे जौन कर दी, लेकिन तू एकर मलकिन नाहीं हो तू। हाँ, हम मलकिन नाहीं होती, तू ही हगा, दूसरे से हगवावा, हमार का छाती फाटता। हे बुढ़ऊ, सुन ले, आज के बाद ना कौनो रिश्ता नाहीं रखे के इनसे सबसे। बहुत खिचड़ी ला कूदा रहत रहा, न ले जाए पावत रहा, हमरे भाई से पहुँचवावत रहा। आज देखा कैसे हिस्सा मांगे आई यहीं। ठीक है, ज्यादा झगड़ा जिन करा जानू, एकर हिस्सा रहा, एकर हिस्सा देहे हम। हाँ, देहे हम तो ऐसे कुल रिश्ता खतम। सुनी ला भौजी, सुनी ला हमार बात, कानवा दुन्नो खोली ले, पर्दवा एकदम खोली ला। जौन खेत हम बंटवाई ले, एकरे वजह से तू रिश्ता तोड़त हो। हाँ। रिश्ता हमार हमेशा बना है, हमेशा बना रहे। कुछ ना है। न तोहार भाई है, न तोहार भौजी है, समझो। ये देखा है। कैसे बना रहे, बतावा कैसे? चुप रहा, तोहर से रिश्ता हमका खाए के ना दे, रिश्ता खतम, ठीक बा? हाँ। खेत बट गई बा ना, बहकावा जिन, चला जा बर्तन बांटा, भैंस गोरू बांटा, घर दुआर बांटा, पूरा हर चीज बांटा, चला। हाँ, बांट दे भैया, मौसा बाबा। ए, बर्तन हम अपने नैहरे कहा, ये कौनो दे भाई। चल, हम बांट देते बड़ी, चल। आवा। हाँ तो भैया, हाँ। एक काम करा, घर में जितना बर्तन बना कुल निकलवाई दा, आधा आधा बर्तन बंटवाई दा, और ये जौन दुआर दिखता आधा आधा बंटवाई दा, और जहाँ हमार जगह रहे ना हुआँ पूरा हम पीपर लगाई देब। ए, जा घर से बर्तन लेके आई दे दे। हे देखा, हम बर्तन निकाल के ना देबई, इनके बर्तन आटत ना, आँखी ना देखे, इन्ने जाए खुदे निकाल के ले। हाँ, तो कौनो दिक्कत ना है ना, हमरे भैया सही में नहीं आटत है, हम तो जाते तुरंते निकाल के ले आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। मांगिन तो है ये। और जानते हैं, सुना हमार बात ध्यान से सुना, पूरा दुआर आधा आधा बांट दा, घर बांट दा। हम घर गिरवाई के हियाँ ना बबुर लगवाउब, वो बिलायती बबुर, जौने में बड़ा बड़ा कांटा होत है। कहो बहनो, इतना निछान रास्ता ही है का? तोहरे कुछ ना आटत बाटे। हम जानते तू ही ने मेरे बहनी के गुस्सा के लिए क्या होबा। हम ना ले आए क्या, वो अपने दिमाग से आए, ठीक बा? पहले सुना, हाँ। घर में का करे हिस्सा ले, एक ईंटा लगाए, यहीं कमाई दे रही है। हमका घर न चाही, हमका जमीनिया चाही, जमीनिया, वहीं बबुरवा बहू। अरे बबुरवा बहू, हमें कुछ खाए पिए वाला ना होता है। हमका ओसे नाहीं मतलब बा, हमका बबुर चाही, बबुर से तोका से तकलीफ होए, वो तकलीफ देख के हम खुश होब। हे माई, तोहर बाप लेके आ रहा सब्जिया। जब तोहन से कुल फैसला करे के रहत, का करे हम्मे बुलाया, ठीक बा? तू देखा। समझ में आवत बा कि नहीं तोहरे? चौधरी साहब, तू ही देखा। हे, चुप रहा। हे जानू, एक काम कर, डायरेक्ट फोन करा, इस सामान को ले चले अपने घरे। फोन करी? हाँ, करा। तार से बकवास देखो, देखो, भैया के हिचार जा। ए, कहो बहनो, एकदम बकलोले ही है का, तोरी बर्तन उर्तन ना बिया? हेलो भैया, डाला वाले बिपत? हाँ भैया, बर्नी में डाला लेके आवा। 500 रुपया नगद दे तुरंत ही। हाँ, तुरंत आवा। हे जानू, हे, हे चड्ढिया ले चलते का तू पहने, अपन इनियो पहने संझा सवेरे ना। लाओ, अबे पहन ले। अबे, अच्छा ला चड्ढी पहन ला। करे बहनिया, ते कुल ढोई ढोई ले चली जाबी। भैया, तू कैसन बात करता? तू कहाँ अमीर आदमी, हम सब कहाँ गरीब हई? ए जानू, ई चड्ढी तू एक नंबर के लागत हा। अरे, पिछवा फाट में एकदम से का अति करे हूँ? फाट रहन फैशन है आजकल। पिछवा घूमा देख ले पहले फाट में कुल। अरे, एकदम सेट है। रखा, मुड़ रखा। डाला मंगाए ही। आवत है? हाँ, डाला आवत है। ठीक बा, ठीक बा। और कुछ बा बंटवावे के? देखा, हाँ, दुआर बट गया। हाँ। उहाँ मतलब खेत बट गया, बर्तन, टाठी, लोटा बट गया, सब बट गया। रानी, कुछ भुलात ना है? अरे हाँ, एक चीज भुलात है। का? गहना गुरिया आधा आधा। भैंसिया, केकर गहना? भैंसिया, भैंसिया। भैंसिया और गहना गुरिया। केकर गहना लेबू तू? जौन तोहरे पास मजे गहना बाटे, नैहरे से पाओ, हमरे अपने ससुरे से पाओ, वो कुल गहनवा। जवन तू ससुरे से पाओ, वो कल एक दे देबू हमका। कहाँ भैया, मैं कुछ देर में पूछे देहरन कुछ? एक ही पितरिक मंगलसूत्र देहे रहने, पितरिक पायल, पितरिक बिछिया। हमरे नसीब में सोना चांदी रहबे ना की। हाँ, तो हमारे भैया जौन देहे ना, हम्मे बदे देहे, तोहका बदे ना, और इनका बदे ना कि इनके बहनी बंटवारा दे बदे। जवन ना सास दे रहन, सास हमार। सास निपुर गई रहन पहिले, इनका खुदे छोड़ के हमारे माथे गई रही, कैसो बियाह शादी कर दे, अब भैंस, भी पता ही है। भैंस, गाय, गोरू, साँड़ कुछ बा? ना अभी हमारे घरे। हाँ। हमारे घरे कुछ ना अभी अब। ना तोरे? भैंसिया त रही, का करूँ? खटिया, ए, रुक जा। हाँ। खटिया, बेड, अलमारी। हाँ, बिल्कुल आधा कुछ ना आइबे भैया, हमरे घरे। ईंटे बा, ईंटे। ईंटा, ईंटा बंटवावा। एक चीज और बचा बाटे। हाँ। लेबू कि ना लेबू? का? पहिले लेबू कि ना लेबू? हाँ, ले। हाँ, तोर भैया बचा है ना, इनहू बांट के लइ ले। भैया, एक काम करे, चला तोका बेच देई हम बाजार में। ना, पागल नहीं के। जा, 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 बहुत बहिनी के मोहात रहा ना, देखा अपने बहिनी के, हाँ। भैया का है? भौजियो के बेच देई, भौजी के बिटियो के बेच देई, मजे के पैसा पाए जाबई। अरे, देश के माई कब कहिए इनके बुद्धि होए। तोहरे बा अकिल? हाँ, हमरे बा अकिल। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। तोहार इहै गलती, इहै गलती ना आज कुल बेचवावत बाटई। ए स्वामी, हाँ। डाला कब तक आए? डाला आवत है, फिर फोन करते हैं। फोन करो जल्दी, डाला वाला का। रुक जा। कहाँ रह गया? और कुछ बाकी तो नहीं बाटे? अरे भैया, कहाँ रह गया यार, जल्दी आवा। सब हो गया। जानत हो रानी? हाँ। वो कहते हैं ना, शाम तक आइए, 5 बजे तक। शाम तक? तब तक यहीं बैठे रहे, चला। बैठे रही, तब तक मुड़े मुड़े ढोई ले। हम ना बैठी रहे। अपने घरे अपन घर बनवावत है, ठीक बा? तुसे अपन ही चाहे जोन करा, हमसे नाहीं मतलब बा। जा चौधरी साहब, जा। और सुना, का? तू दोनों परानी ना कुछ चाय बिस्कुट लेके आवा, हमरे दोनों जने घरे। ठेंगा लइके आऊ। आए है पानी दे जात रहा ना, कहूँ पानी दाना ना पिए आई है, बंटवारा करे आई हो ना। अब बंटवारा होई कि चाहे लइके जा, चाहे यहीं बैठा पानी न दाना। और अगर बुढ़ऊ सुनी ले, अगर तू लइया पानी दिहे ना तो मार दे तोहर हाथ गोड़ कुल कट जाए, और तोहू जाए कोई बहिनी थी अपने भैया, रहबा। हमरे पियास लाग बा बहुत तेज से। रुक जा, हम लेके आवत बाटी पानी। कैसे लेके आउबे पानी तू? चला घरे में। हाँ? नहीं, आज के बाद कुल रिश्ता खत्म। यहाँ आवा, भैया से मांगता हूँ, जब यहाँ जमीन कुल चीज बंटवाए लू, तोहार भैया भौजी पानी पूछी तो का? लेकिन पानी अपने लेके पी ले जा नलका पे। लेकिन तुहिन तो सब कहा बंटवाई बरे, तो हम बंटवाई ले। हम ना क्या बंटवा, तू गौ चला नहीं अरे कूदी रहू। हाँ, तुहिन तो हमेशा ताना देत रहा था, का उपाय हो, नहीं रे, का उपाय हो। ले आज पाई गया मजे के ना खुश बाटिया। हाँ, तो चुप रहा, चुपचाप बैठी रहा, 5 बजे डाला आए तो अगला दबा के लेके चल जाए। चला ठीक बा। हाँ।